ये हमार बड़की जिज्जी, होली दहन के तो अपने सबन के पूजा पाठ होई गए, अब केतना नीक लाग। पूरे गौंवा जवरवा के मेहररुआ यहाँ जुट गए हैं, सबसे भेंट मुलाकात कइके बहुत नीक लाग है ना हमार बड़की जिज्जी। अरे हे ललका जिज्जी, उन्हें ना देखियो, उनसे ना मिलियो, लुटावन के मेहररुआ से। देखियो ना केतना मोटाई गहइन, पता ना कौने चक्की का आटा खात हिन, इतना मोट मोट हथवा गोड़वा कुल भय बाय। अपने सबन केतना कुल खाई पीत है, लेकिन पता न चलते कहाँ जात है राम धे। अउआ एकदम मोटाए के जैसे कछरा भय हइन। अरे अपने बड़की जिज्जियो से डबल होई गए हइन। अरे दखिनहा तुहू हऊ, इहे कुल देखा थिउ, निहारा थिउ, के केतना मोटाई गए बा, के केतना का होई गए बा। हम तो जौन सबसे इतना दिन के बाद मिले, भेंट मुलाकात होई गए, हमें बहुत नीक लाग, बहुत मजा आई गई है जान ल्या। हाँ, हाँ, ललका सही तू कहत हऊ। और जौन है सबसे भेंट मुलाकात होइ जात है, केतना अच्छा लागत है। ऐसे त्योहारे पे तो होत है भेंट मुलाकात, नाहीं तो वैसे मनई अपने घर गिरस्ती में मस्त रहत है, कहाँ केहू केहू के यहाँ आवत जात है, कहाँ केहू से भेंट मुलाकात होत है। अब अपने सबन के पूजा पाठ बहुत अच्छे से होई गए, बहुत अच्छा लाग आज, बहुत मजा आए गई है जान ल्या। अरे बड़की जिज्जी, तू तो कहत रहू हम नैहरे जइबे, चुलबुली बहिनी आए गए हैं तो जाबे हमहू टहरइबे। अरे बहिनी, मन तो अब की हमार बहुत रहा नैहरे में होली करे के, लेकिन का बताई, हे सोचे कि चुलबुली बहिनी बहुत साल के बाद आए हईन, और जो उन्हें छोड़ के जाबा अच्छा ना है, ठीक ना होई। हमरे भैया फोन कइ कइ के बहुत परेशान किहिन कि चली आवा, चली आवा, लेकिन हम कहे नाही, हमरे एक ठो नंद आए हईन, अब हम उन्हें छोड़ के कैसे आई? अपने भैया से कहन, भैया रहै दे, आगे पीछे कहियो आए जाबे। का बताई दखिनहा, अब की हमार बहुत मन रहा नैहरे जाए का, लेकिन हम कहे ना जाबा, ठीक ना है। सही कहिउ जिज्जी, अतिउ त्योहार आवत है तो नैहरवे में अच्छा लागत है। होली भय, पंचमी भय, ई कुल तो नैहरवे में मजा आवत है। का करबू जिज्जी, जाए द्या, अब अगली साल चली जायू। अरे चुलबुली बहिनी, दुल्हवा के ना बुलैबू होलिया में होलिया खेले का, आय? आ का करी भौजी, किहे त रहे फोनमा रतिया के, कहे तो रहे चला आवा, अब की हमरे सथवा होलिया खेल ले इहाँ हमरे नैहरवा में। कहत रहिन ठीक बा, देखा टाइम निकारब तो निकर जाई टाइम तो आइब जरूर। अब का करें दखिनहा भौजी, उन्हें एक बड़ा बड़ा कमा हुए ना घरा के, कुल देखे भाले के रहत है, छुट्टी ना पउतिन। ओके बाद हमहू ज्यादा फोरस ओरस ना किहे कि बहुत ज्यादा फोरस कइ लेई। हम कहे ठीक है, टाइम मिली तो आया, ना मिली तो ना आया। अरे ये बहिनी, तोहरो सब जउन बात करत हया। अरे वही दुल्हवा ना आई है तो पहिलका दुल्हवा दिन कहिए है न, यही मारे तो आई ना कि चली पहिले के दुल्हवा संगरा चली खेल लेई होलिया। इनके भैया तो लगइबे करिहे इनके रंगा कलरवा। हाँ जिज्जी सही कहियो, इनके भैया तो हइये हैं कलरवा लगावे खातिर बड़े जनी, आ लगाई लिहे, कौन दिक्कत? लगवाई लियो चुलबुली बहिनी अपने बड़के भैया से खूब निक के कलरवा। हाँ, ये बड़की जिज्जी, तब की सलिया के नाही अब की ना किहू, जौन बिना कलरवा लगवाए हमरे सबसे लुकाई गए रहियो। अब की हम छोड़ब ना, जब चाहे जहाँ तो लुकाए जइबू। हाँ, अब की तो चाहे जौने कमरा में घुसी रहिबू, दरवाजवा चाहे तोड़वावे के परी, लेकिन अब की तोहरे हम पटक पटक के लगाइब, इतना जान लिहो बड़की जिज्जी। अब की जौन है हम तोहरे गलवा में, मुड़वा में, मथवा में कुल जगह ही लगाइब, अंडा फोरब अंडा। और जौन है गटरवा में तुमका लोटाए लोटाए के खेलब होली, काहे से तू तब की सलिया लुकान रहिउ है ना। हाँ जिज्जी, बुरा न मानिउ, काहे कि होली है होली। बुरा न मानिउ, होली है जिज्जी, गटरवा में नहाए खातिर तैयार रहिउ जिज्जी। दखिनहा भतार काटा हमरे ऊपर अंडा फोरी, हमें गटर में नहवाई, अगर ऐसन कुछ कियो तो जान लियो। तो हमहू, इहे जान ले, हमहू अपने में झिनकुनवा के टट्टिया गुहा तोहरे दगाइब, तो तुहू न बुरा मानियो, काहे कि होली है, बुरा न मानियो, होली है। दखिनहा भतार काटो। मने जिज्जी, लेकिन तू बहुत ज्यादा बोलत हऊ। बतावा, होली पे केहू गोमूस से होली खेलत है? बतावा, ई कोनो बात भय? ऐसन न किहू जिज्जी। का भा, काहे चिढ़ लग गए, चिढ़? और जौन है, जौन हमें कतू गटर में नहवावे का, अंडा फोड़े का, तब ना वो से कुल से होली खेल जात है। हम कह दिए बहुत चिढ़ लग गए। अपना चाहे जौन कहा है, हम कह दे तो बहुत चिढ़ लग जात है। सीधे चुपचाप खड़े रहो, नहीं तब है कि हम ठेल देब तुहें। अरे जाए द बड़की भौजी, जाए द, छोड़, दखिनहा भौजी के जनबे करत हिउ, कितनी मजाकिया हैं, कुल बात पे मजाक करत हिन, और उनका मजाकिया मूड है, जाए देबू की, छोड़ा बड़की भौजी, जाए दे। अरे जाए द, जौन मजाक करे के रहा, होई गए मजाक। और जौन होली कचड़ा, गटर, नाली, गू से और रंग कलर से ना खेल जात है। अरे थोड़ा बहुत अबीर लगाई दे, तिलक उलक लगाई दे, जे अपने से बड़ा हुए पाँव छुई ले, गले मिल ले, खुशी मन से होली मनाई ले। ऐसे ना कि जौन है ऐसन होली मनावे कि बीमारी फैल जाए। जानू दखिनहा भौजी। हाँ चुलबुली बहिनी, तो सही कहा हऊ तू। जितने जौन है रंग इधर उधर उड़ी और धूर मट्टी में खेलबा, उतने बीमारी फैली। ऐसे अच्छा अच्छे से तिलक लगाए लगाए, अबीर अबीर थोड़ा बहुत लगाए के, पाँव छुई के, गले मिल के मनाई ले होली। अच्छा तो हमार बड़की भौजी, एक ठो फागुन के गाना सुनाई दे, तब चला घरे। हाँ हाँ चुलबुली बहिनी, सही कहा है, एको गाना होई जाए बड़की जिज्जी। हाँ हाँ, गाना वाना तो होइबे करी। अच्छा चला सुना, गाना सुनाइत है। आना गरज के लाल हमारे घर फागुन में, आना गरज के लाल हमारे घर फागुन में। रिद्धि को लाना संग सिद्धि को लाना, रिद्धि को लाना संग सिद्धि को लाना फागुन में। आना गरज के लाल हमारे घर फागुन में, आना गरज के लाल हमारे घर फागुन में। बाजत है सुर में थाल हमारे घर आंगन में, बाजत सुर में लाल हमारे घर आंगन में। आना गरज के लाल हमारे घर आंगन में, आना गरज के लाल हमारे घर आंगन में। आना गरज के लाल हमारे घर फागुन में। विष्णु जी को लाना संग लक्ष्मी जी को लाना, विष्णु जी को लाना संग लक्ष्मी जी को लाना, करना हमारे घर को माला माल फागुन में। आना गरज के लाल हमारे घर फागुन में। आना गरज के लाल हमारे घर फागुन में। राम जी को लाना संग सिया जी को लाना, राम जी को लाना संग सिया जी को लाना, रखना सबको खुशहाल हमारे घर फागुन में। गरज के आना लाल हमारे घर फागुन में, गरज के आना लाल हमारे घर फागुन में। आना गरज के लाल हमारे घर फागुन में, आना गरज के लाल हमारे घर फागुन में। और हाँ भैया बहिनी लोग, हमरे तरफ से आप सबका होली के शुभकामनाएं, हैप्पी होली। और हाँ भैया बहिनी लोग, हमरे पूरे टीम की तरफ से आप सबका होली की हार्दिक शुभकामनाएं, हैप्पी होली। हमेशा खुश रहा और जौन है देखा करा भैया हमार वीडियो, लाइक करा करा, शेयर करा और हाँ सब्सक्राइब जरूर कर दिया करा भैया बहिनी लोग। हैप्पी होली। हैप्पी होली।